का हुआ, घंटी वंटी पहिर के चलत है? ये हमरे अम्मा दे, हम पहिर के चलबे। ई तोहरे अम्मा दे बाटे? हाँ। तो तू का हुआ था? एसे पढ़ाई ज्यादा और सरकारी नौकरी मिला। अरे साले, पढ़ाई ज्यादा आवत है तुसे? हाँ। अरे तो हमें भैंसी वाला तो बाटे। अरे भैंसिया वाला ना, हमें अम्मी अपने नैहरे से लेके आए रहे। अरे यार, तुम सुबह सुबह उठ गए और तैयारो होई गए बाटे एकदम बढ़िया। चली मग्गू उग्गू बुला ली और सब दोनों जने जाई पढ़े। लेकिन सुने हैं नया मास्टर आवत बा, और कहूँ खतरनाक होए तो एक एक जने छाँट दी। का करी? हाँ, चली मग्गू बुलाई। अबहीं ज्यादा देर होते न हो, रुका देख ली पहले। अरे यार, 7:45 होई बा, देर हो गई। चली मग्गू बोले, हाली जाई स्कूले, है देर हो जाए, बहुत मारे। कौनो पता ना कौने कौने कहानी कैसे मास्टर बाटे, कहूँ मार वार के गिराए दे तो का होए। चली मग्गू बोले, चली हाली, देर हो गई बहुत। 9 बज गए, जल्दी जल्दी पहनी। अरे जग्गुआ, जग्गू, तो बारे गए जग्गुआ। के है तो जे चिल्लाता है, मत ज्यादा मच्छरदानी लगा के मारी। अरे सारे, लेकिन कच्छो चलबा तू आज पढ़े? यू पहिना तो रह जाए। पहिना हाली हाली, आज देर होत बा। कै बजे बजा रहे कि नहीं? अब भाई देखे 9 बजे तो रही। 9 बज गए? हाँ। आज तुके पता लगा नया मास्टर हो गए बाटे? नया मास्टर? हाँ, कोनो पता ना कैसे मारी है, कैसे ना है। मुक्का से मारे कि डंडा से मारे कि गोड़े लगे मारे। जल्दी चला। चला, चला। हाली, हाली चला। और सारे लगे ई का हुआ, घंटी वंटी पहिर के चलता है? ये हमरे अम्मा दे, हम पहिर के चलबे। ई तोहरे अम्मा दे बाटे? हाँ। तो तू का हुआ था? एसे पढ़ाई ज्यादा और सरकारी नौकरी मिला। अरे साले, पढ़ाई ज्यादा आवत है तुसे? हाँ। अरे तो हमें भैंसी वाला तो बाटे। अरे भैंसिया वाला ना, हमें अम्मी अपने नैहरे से लेके आए रहे। हमें मम्मी लावा दी तोहरे? हाँ। जा यार, ई तो हमरे भैंसिया के तो बांधी रही, तो भैंसिया थोड़वा, जेका में घंटी लागा है। अच्छा चला, नहीं तो ई चक्कर में और मार खाओ जरूर। हाली चला। Oh no! यार, तनकी मास्टरवा हट गया। हाँ यार, तनकी मास्टर हट गया बाटे, कोनो नया मास्टर हो भाई। कहूँ यार, बहुत मारे मारे तो ना। जा यार, डरा ना, हमें अम्मा घंटी दे आई, ले बजा दे, वैसे मास्टरवा बाज गया। अरे वाह, चला देखब तो फिर कैसे बजाऊ बा मास्टर, कहूँ भयानक मास्टर हो तो ही बजाए। चला जल्दी, चला जल्दी, जल्दी। तारे अम्मा कुछ न कह पाए हैं। बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना। अरे, मास्टर पागल बा का? लागत तो साइकिल से आवा बा पढ़ावे, गजब बे। वही सनकी मास्टर खान हुए। हाँ बे, जैसे सनकी मास्टर होता है ना, साइकिल के बिना डंडा वाले। खूब मारत रहा। हाँ यार, चला हाली देखा जाए, मास्टर आई गो बाटे, हमका पता बा पूरा साइकिल से, वही साइकिल होबो करे। लेकिन तो यार, हमें डंडवा बा। अरे, तो वो बिना डंडा वाला रहा, वो मास्टर सनकी रहा। हाँ, चला। सनकी बाप हमका लागत। हाँ, चला। अरे, चला। गेटवा खुला है। आज स्कूल में कोई लौंडे ना आए पढ़े। पता ना हम पहले आइ गए है को नहीं, सब लेट कर दे हैं यहाँ। पहला दिन आए, आवे दिया अब बताई थी। हमार दिमाग चढ़त बा, अगर बच्चे ना रहते स्कूल में, हम आज पागल की तरह यहाँ बैठा रही थी। आवे दिया आज बताई थी इनके सबका। मास्टर एकदम पागल बा का, देखे टकला एकदम बा। कहीं ना बैठा बा। और बहुत मारी हमका लागत है, हमका डर लागत है यार। चला देखो, देखो। गुरुजी, गुड़ पानी। पाए लागत है तू? ना गुरुजी, गुड़ पानी। गुड मॉर्निंग भाई। एक चापटा मारो। गुड मॉर्निंग होता है सुबह का, क्या होता है? Good morning. हाँ, तू काहे हंसत हा? गुरुजी, आज इन्हें बहुत ज्यादा देर भर अपने अम्मा घंटी पहन के आवा बाटे काली जाने। घंटी उंटी पहन के आवा, हाँ? गुरुजी, हमें अम्मा दे रही। अम्मा दे यहाँ तोरे? हाँ। इका अम्मा तोरे दे यहाँ? स्कूल में पहन के आवा तू? नहीं। हाँ? नहीं। आज के बाद घंटी पहन के आवा स्कूल में? नहीं। हाँ, बैठा। लेट कैसे भवा, पहले बताओ। गुरुजी, हम तैयार रहे। हाँ। 7 बजे, या इनका गए बुलावे, इनके गुरुजी ना बुलावे, रोवे लागत है। गुरुजी गए बुलावे थे। रोवे लागत है? नहीं गुरुजी। आ तोरे सबका पता ना रहा कि हम नवा है, आवे वाला है स्कूल में, तो लेट ना हो, सबसे पहले आओ। ना, तो इनका ना पता रहा, ये अपने अम्मा घंटी उंटी कान कर पहले। बल्कि मास्टर बताए ना रहे? मुझे बताए नहीं। बताए रहे? हाँ गुरुजी। तो काहे इतना लेट आवत हा? गुरुजी, ऐसे नहीं जाती। अगर कल से एको जने लेट आया, ये देखत हा, सिलेंडर टंगा है ना, एक एक तोहे दो जने टांग दिए। ठीक है? यस। हंसा ना, ई चेहरवा देखा, जौन हम हंसत हई तो तोहरे सब हंसत हा ना, लेकिन अंदरवा खपड़िया एकदम पागल ही है। अगर मारे लागिस ना, तो जानत हा, टंटी मास्टर से खतरनाक मारी थी। गुरुजी, ये कहा बाटे एकदम पागल बा ई। के कहा बा? पागल है? नहीं गुरुजी। पागल है, हाँ? पागल है? पागल है? गुरुजी, भाई इनका राष्ट्रीय पक्षी ना बतावा है, बकुला कहा जी। हम का मार खवाओ? चला उठा। पता ही नहीं भाई। उठा। राष्ट्रीय पक्षी बताओ का है? घोड़ी बकुला। बकुला है? बकुला है? कि मुरैला है? वही मुरैला है गुरु, मोर गुरुजी। हाँ, थोड़ा दिमाग पागल है ना, इधर उधर हो जा रहा। मोर है, का है? मोर। हाँ, तोहरे सब ही एकदम बिगड़ गया है। सनकी मास्टर कैसे पढ़ावत रहे तोहरे सबका? गुरुजी पढ़े ना आवत रहे कहियो। पढ़े ना आवत रहे, हाँ? गुरुजी आवत रहे। गुरुजी आज आओ बाटे, बीचे में से आवत रहे बस। वो तो सनके मास्टर रहे, लेकिन हम ना खोपड़ी से एकदम पागल है। और तोहरे सबका तना मारब ना, गिर गिर जाबा। दिखाई बड़े सही पागल हूँ दिखाई दे। हाँ, तो हम पगले है। देखिया, अगर एको दिन एब्सेंटी रही, बहुत मार मारब। घाम देखत हा केतना तेज खुला बा यहाँ कुल, वही घाम में मुर्गा बनाओ तोरे सबका। सर, जग्गू हंस रहा है। हंसता है तू? हंसता है? हंसता है? गुरुजी, हंसत ना रहे। पढ़े आवा कि हंसे आवा? गुरुजी, हंसे, गुरुजी पढ़े। उठा, उठा, कॉपी लेके उठा, किताब। चला पढ़ा। पापा ने रमन के लिए साइकिल खरीदी। हाँ। रमन चला रहा था। रमन चला रहा था। रमन चला रहा था, उसका भाई नहीं था चलाने में? हाँ, उसका भाई चला रहा था। हाँ। कुत्ता दौड़ा लिया और रमन काट लिया। रमन कुत्ता काट लिया, रमन को कुत्ता काट लिया। रमन को कैसे काट लेगा कुत्ता बे? गुरु रमन, गुरु पढ़ना बुझी थोड़ी, गुरुजी गड़बड़ाई जात है। गुरुजी मुझको बहुत बताया था ये बता दी। गुरुजी एकदम मारे, हाँ, एकदम पागल बनाए दे ये। गुरुजी, ये हम पढ़ना होता है, वो पढ़वा ले जाए। तुम इधर आओ, क्या नाम है तुम्हारा? ले दो। नाम का है? गुरुजी, मग्गू। मग्गू, और तुम्हार? जग्गू। जग्गू और मग्गू, नाम तो बहुत अजीब है। कौन रखवाया है तुम्हारे दोनों का नाम? गुरुजी, सनकी मास्टर। सनकी मास्टर नाम रखाए रहे? जग्गू मग्गू। घरे जग्गू मग्गू है? Yes, yes, yes. चला तो लेके आओ किताब, यहाँ आओ। रमन कुत्ते को नहीं देख पाया। चलो, इसके आगे से तुम पढ़ो। ओए, इधर रखो, ये जो पढ़ाएगा वही पढ़ना, ठीक है? चलो पढ़ो। उसकी साइकिल टोकरे से टकरा गई। टोकरे से टकरा गई? टोकरे से? टोकरे से? जब रास्ते में कुकुर रहा तो टोकरी कैसे टकराई गए? हाँ? कुत्ता से, कुत्ता से। हाँ, जब रास्ता में कुकुर रहे तो कुकुर से टकराए कि टोकरी में टकराई गए साइकिल? नहीं गुरुजी, कुत्ता से। हाँ, कुत्ता से टकराई गए, ठीक है, चला पढ़ाओ। कुत्ता जोर जोर भौंकने लगा। कैसे कहा बोलिया इधर उधर होती है, हाँ? बोलिया कैसे कहा इधर उधर होती है? सब गुरु से। रमन डर कर अपने घरे भाग गया। चला बैठा, तू बैठा। अरे तो मारे यहाँ एकदम स्कूल का उजड्डी स्कूल बनाए दे यहाँ। तो सनकी मास्टर रहे, कहानी का पढ़ावत रहे। तो कहते हम घंटी देवारी पढ़े आवत है, तो हमहू बेहद बाटे, पढ़े ना आवत है। तू घंटी पहन के स्कूल में देखाना, तू घंटी ना, तू का यही में लटकाए देबे। ठीक है गुरुजी, कल से। हाँ, कल लटकाए देबे। ए, का नाम रहा था? मग्गू। मग्गू, चला उठा। खेसारी की पत्नी के नाम का है? बहुत पिक्चर देखत है ना खेसारी लाल के। के देखत है? ए जग्गू, के देखत पिक्चर ज्यादा? नहीं, जग्गू तो कम बहुत देखत। भोजपुरी में पिक्चर देखत है, हैं? कजरोल राजवानी। का नाम रहा? गुरुजी भूल गए, कजरोल राघवानी। काजल राघवानी नाम। अरे गुरुजी। काजल राघवानी नाम। हाँ, गुरुजी, गुरुजी रोज पिक्चर देखत तब उनका याद है। हाँ। गुरुजी रोज तो ना पता है। पिक्चर देखबा, ओमन केहू पूछत तो उहो ना याद रहे तोरे सबका। हाँ? ये तोरे सबका पढ़ाई कौन मतलब? तू उठा। तोरा बताई थी। चला तू बताओ, निरहुआ पत्नी के रहा? के रहा? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? पिक्चर देखा थी, पिक्चर देखा थी। निरहुआ पत्नी ना, कल जाया, दुइनो जने, तुझसे का पूछ रहे हैं? पिक्चर, पिक्चर, पिक्चर देखा। जवन देख्या, ओका आज बता, ओका तुमसे पूछा, बता, ना बता पाए, तो दुइ जने के ही बहुत मारे। ठीक है? जी बाबू, ये मोटू पतलू आवत है। मोटू, अब्बे, खपड़िया ना सनकाओ, नहीं तो बहुत मारब तोहरे सबका अब्बे। अरे यार, एकदम कच्चा बना दे यार। कै बजे, टाइम कितना है? गुरुजी, 2 बज के 2 मिनट। छुट्टी कै बजे होत है? 2 बजे। 2 मिनट ज्यादा हो गया। Oh no! चला, कल से समय से स्कूल आया, ठीक है? ठीक है सर। नाही तुमका तो मग्गो, घामे मुर्गा बनाबो जग्गू तुमका यही लटकाऊ, ठीक है? हाँ। ए, रुक। डांस क्यों कर रहा है? डांस कर रहा है? डांस, डांस, डांस करता पहले छुट्टी ये दिन तो सबका, हाँ? मारे हैं एकदम पागल बना दिए हैं। कहाँ हमरे हाथे डंडा ना लगा, मैं इनके तो पिटाई पूरा कर देते हैं। एकदम कच्चा बना दिए हैं सब।